अरे घरे महाभारत देखत सुनत पेट भरा रहत है, काव जाई देखे और सुने? वैसे बड़के बप्पा तुहें जाए के चाहत रहा, अगर जब तू जाते हो ना तब तुहें पता चलत कि दूसरे के मेहरारू पे बुरी नजर डालन वालन के कौन हश्र होत है। अरे तुहें साथे चलक रहा, हम वहीं एक आदमी रहा, छेड़त रहा। अरे ओए, ओए ससुर अगर सर सर के ना मरिन तो हम कहो, उनके प्लास्टिक के कीड़ा ना परिन एत्ता, तबे हम कहो तू। तो हाँ, तब का, अब बुरे काम के बुरा नतीजा। मने हो देखो, अब ससुर ने कहाँ 20 साल पहले छेड़े रहे, अब 20 साल पहले छेड़े होते तो ई मुसीबत हमरे गले ना पड़त। अब बहुत जोर ओकरे ऊपर गुस्सा लागत है, आ छेड़ी तो लेकिन 20 साल बाद छेड़िस। हम रहन तो तोहरे गले पड़न, अब कौनो और होत तो तोहरे ऊपर चप्पल पड़त, चप्पल। अरे पता नाई कान कौन शैम्पू लगावत रहू, आ हम फिसल गए रहन। अब बड़के बप्पा, आ जहाँ तक हमार तजुर्बा है, अब गर्लफ्रेंड और जीवन साथी ऐसे नाई बनतीन। एकरे लिए पता नाई कितना झूठा वादा और पता नाई कितना कसम खाए के पड़त है। अरे चुप रहो दहिजरक पूत, आ तोका पता नाई केकर परछाई लाग है। अरे कुछु ना कहो, कुछु ना कहो दखिनाही। आ जैसे गुरु वैसे चेला। आ दिना भर इनहीं के साथे रहत है, आ जैसे ये आपन गुड़ गोबर केहे हईन, आ वैसे ओहू के केहे हईन। अरे पता नाई केकर अब गा है। अरे जब हम पैदा भएन तो बप्पा कहिन हमरे अब गा है, और मम्मी कही हमरे अब गा है, आ दादी कही हमरे अब गा है, आ बुआ कही हमरे अब गा है, और तू कहो बड़के बप्पा हमरे अब गा है। और आज कहूँ बड़के बप्पा, आ नादानी में हमसे गलती होइ जात है तो कहत हो कि पता नाई केकर अब गा है। और तू ही नाई, आ सभे कहो केकर अब गा है। आ देखो भाई, आ गलत रहबो तो गलत कहा जाबो। हम बात कहित है खर खर, आ चाहे रिस रहो चाहे खुश। हाँ, तब का? अब जरूरी नाई है कि कुल रिश्ता खून के हुए। अरे कुछ रिश्ते तो खून चूसने के लिए भी होते हैं, आ जैसे पति और पत्नी। अच्छा चलो, अब तोहरे कहे से इतिहास नाई बदल जाई। हर सफल कामयाब आदमी के पीछे औरत का हाथ होत है। और हर दशा और बर्बाद के पीछे आदमी के औरत का हाथ होत है। अरे चुप रहा जिज्जी, आलू खोदे तू खेत में आई हो कि लड़ाई के युद्ध में? अरे ए टू जेड तू कौनो मेहरारू के लइ लियो, अगर खाए बिना मरत हो तो बताओ। और 100 में से 90 मेहरारू देखबो, एकदम घप्पू पहलवान मोट मोट। और 100 में से 100 मर्दन के देखबो, एकदम सिकिया जैसन बेचारे, आ सिकिया जैसन पहलवान एकदम, आ दूबर पातर का बेचारे, एकदम सिकिया पहलवान जैसन। अरे तोहरहू आंती किडनी फेफड़ा गुर्दा में दम हो तो तुहू मोटाई जाओ। अब पापी यस, आ केहू के खात पियत ना देख सकत ही। हरदम झगड़ा लड़ाई। आ तोहरहू दम हो तुहू मोटाई जाओ, खाई लियो पी लियो। तुहे केउ रोकत बा? अरे मोटात है खून चूसे वाली, आ मेहरारू मर्दन के खून चूसत है। आ हम ऐसे ठीक हन, एकदम सिकिया पहलवान। आ काहे? तोहरे जब बप्पा मरा रहे, आ हवान कवान तू पहुँचियो, आ तीन जने पे मूड़ पटक पटक रोई, तीनों जने मरि गए। आ एक जन के साथे तीनों जने के बेचारे के दफनावे पड़ा। आ कवन ऐसन फायदा मोटाने? अरे तुहू तो वह सबके दफनावे खातिर आ कबर इतना गहरा खोद दियो कि वहाँ से पानी निकले लाग। आ सभे कहिन कि मुर्दा दफनावे क है कि हैंड पंप लगावे क है। अरे मोटका, यही में भलाई है कि तू चली जाओ हमरे निगाहे से। हाँ, तो जाइत है। अब पता नाहीं कान काहे तुहे हम्मे देखे आँख फूटत है। अरे जिज्जी, रुक जा, हमहू आइत है। अरे बड़के बप्पा, आ दिन भर कट कट पट पट करे रहत हो, आलू खनो आलू, जल्दी जल्दी। आ नाहीं तो अब आज घरे जाबो तो कुटाई होई तोहार। अरे कल्लू, का बताई, जिंदगी हमार तहस नहस होई गवा है हो। अब जिए का मन नाई कहत है भाई। अब बड़के बप्पा, है कुदैया लियो, औ खनो तू अलुइया, हम बैठ के तनी बतियाई ली। आ नाई तो बड़की अम्मा से कहि देब कि अब केहू से बात करत रहिन। आ देख कलुआ, जला पे नमक ना छिड़क भाई। अरे हमार दुख समझ। अच्छा ठीक है, जल्दी जल्दी एक तसला बचा है, उतना आलू खन ली और हमहू निकल।